हे जीजी, तनी आवा, देखा, ऐसी ससुइये के खेतवा मेहरी शूटिंग चलत है। अरे देखे नहीं, चल साग खोइटे खोई बैठ के यहीं खूब अच्छे खातिर, आ घमौनियो ले लेवा जाई, तिका देहियो कुरकुराई जाई, और तिका शूटिंगो देख लेवा जाई, एक पंथ तीन काज होइ जाई रे। अरे मजा आएगा वाह, चल चल बैठा जाए। हाँ हो जीजी, चलो चलो बैठा जाए, नहीं अबे बुढ़ंचिया आवत होई। अच्छा हे जीजी, ठंडिया में ई सरसों के सगिया ई खाए में बड़ा नीक लागत है। तनी भर बेथुओ मिलाए के तब बनाए हुआ है, और पलकी काटी लाई भी, तब बेथुआ, पलकी और सरसों तीनों साथे मिलाए लिहूँ। हे जीजी, मेथियो के सगवा तनी भर काटे आयु, बूढ़ा के गोड़वा में पिरात है, तो बुढ़ंचा का सगवा मेथिया के खइहें, ई तो ठिकाई जाई गोड़वा उनका। मेथिया के सगवा खाए बुढ़वा के तो गोड़वा तो नीके होइ जाई। औरो कौनो उपाय बतौती हुई कि कौनो साग खवाए दी कि तनी पिटिर पिटिर जोन बोलत ही नी, उहो तनी कम बोले लागे, तो तनी बड़ा नीक हो लागे। आई रे दादा, देख मोटकी हमरे बारे में काऊ काऊ सोचत ही। ई चाहत ही कि हम जल्दी ऊपर चली जाई। अरे राम रे, बड़ा गलत किहन। ई यहाँ शूटिंग चलत है, औ औती हमरे फुरमतिया और बेदमतिया देखत ही शूटिंगिया। अब इन्हन कुल का हम सरसों खोटे, साग खोटे पठे दिहन, और बिटिवन का अपने हम सोचन आराम करिहें, घरे रहिहें। मायन कुल बड़ा गलत काम होइ गवा हमसे। देखियो दखिनहा ललका, बूढ़ा क चतुरई बूढ़ा क हाथे मा आइगे। अपने तीनों जनी का सोचिन कि घरे आराम करिहें, बस घरा नहीं रहाए दिहिन, खेतवा भेज दिहिन। चलो बूढ़ा हमें खेतू है, खेतवा भेज दिहिन, शूटिंगियो देखा जाई, घमो लाग जाई, सागो अब्बे काट लेवा जाई, गावत बजावत कौन टाइम लागी। हाँ, हाँ, मोटका, अब तो हम खिसियाबे किहे हन, तो जौन मन कही जौन कहबे करबू तू। अब चलेन घरे अपने बिटिवन के लगे हम दादा। हाँ जीजी, जब तक इन्हन कुल के शूटिंगिया नहीं चालू होत, तब तक एक ठो गवनही गाय दियो, लोकगीत कौनो गाय दियो अवधी अपने भाषा मा। बहिनी लोगन के भी सुने के बड़ा मन कहत होई, तनी कौनो मजाकिया वाला गीत गाय दियो। ठीक है ललका, गाय दीत है, गाय दीत है, एम हम कौन बड़ी बात ही। तो हले सुनो। सड़िया में फंस गए पलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया में फंस गए पयलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया में फंस गए पयलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया पहिने पिया गैली बगियवा, गैली बगिया पिया गैली बगियवा, मलिया के नजर लगाई, बलम सलवरिया सियाई दा। साड़ी में फंसी गे पयलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया पहिने हम गैली कुवनेवा, सड़िया पहिने पिया गैली कुवनेवा, गैली कुवनवा पिया गैली कुवनेवा, महरा के नजर लगाई, बलम सलवरवा सियाई दा। सड़िया में फंसी गे पयलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया पहिने हम गैली महलवा, सड़िया पहिने हम गैली महलवा। सड़िया पहिने हम गैली महलवा, गैली महलवा पिया गैली महलवा। राजा के लगी गे नजरिया, बलम सलवरिया सियाई दा। साड़ी में फंसी गे पयलिया, बलम सलवरिया सियाई दा। कैसे लाग गनवा बहिनी, आपो लोगों का कैसे लाग, कमेंट में जरूर बतायो। जानियो कि ना बहिनी, आज जमाना हुए सलवार पहिने वाला, तो बलम का अपने अपने सब कह दियो सलवरिया सियाए दिए। ई एक ठो चुटकुल्ला गीत हुए। हाँ जीजी, बहुत बढ़िया गनवा रहा। और ललका वह दिना देवरू से लड़त रहीन कि हमरे सूट सलवार पहिने क है। आही रे जीजी, तू हमार बात सुनत ही चोरी चोरी। बहिनी लोगे देखो, ये हमार जेठान हमार बात सुनत ही चोरी चोरी। नाही बहिनी लोगे, हम इनके बात नाही सुनत हन। अरे चिल्लाए चिल्लाए जब झगड़वा करिहैं ई, तब अगली कोठरी रही तो सुनाई नाही। हे, हे, चलो, बहुत लेट होई गवा है, है ना तो बूढ़ा सगवा गोरत होइहैं। चलो, चलो, खोइट भवा गए, अब चलो, अब चला जाए घरे। बहिनी लोगे, आप लोग हमरे चैनल का लाइक और सब्सक्राइब जरूर किहन जाई। अब हम साग लेके घरे जाइत है बनावे खाए, आपो लोग ठंडी में साग वाग खावा जाए।